देखी मैया मगन भई है, काऊ देखी मैया मगन भई है। अरे काऊ देखी मुसकानी भवानी, जय बोलो। अरे काऊ देखी मुसकानी भवानी, जय बोलो। अरे फुलवा देखी मैया मगन भई है, हाँ, फुलवा देखी मैया मगन भई है। अरे हरवा देखी मुस्कानी भवानी, जय बोलो। अरे हरवा देखी मुस्कानी भवानी, जय बोलो। छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन। आओ अम्मा, के तू तय बलाई हो। अरे छोटकी दुलहिन, मझिलकी कहाँ बा? वहू बलाई लिया। का बा अम्मा, कब्बे से गोहराई डरावतिया हमार? अरे हे दुलहिनिया, हे देखा तोहन की ताई साड़ी लइके आए है। लिया, जेका जेका जवन कलर पसंद हुए ले लिया जा, दूनो जनी में। अरे अम्मा, साड़िया त दुइनो बहुत नीक लागत जाए। ए छोटका, तू छोटी हुआ, पहिले तू लइ लिया, जौन तुहे नीक हुआ, ओकरे बाद हम लइ लिया। ए जीजी, लाल साड़ी त बहुत पाए रहन बियाहवा में, लेकिन नीली साड़ी नाई ना हमरे, ओहे नीलहकी हम लियब। ना लिया, फिर नीलहकी तू ही लइ लिया। अरे अम्मा, लाल साड़ी हमका बहुत नीक लागत है, लावा ललकी हमें दे दिया। अच्छा लइ जा, लुकवाई लुकवाई अपन साड़ी धइ लिया, कहूँ मोटकी देख ही ना लिया। कहो अम्मा, बड़की जीजी ताई नाई लाए है उ साड़िया का? कहाँ से बड़की जीजी ताई एक साड़िया लइके आई? का करे वनकी मोटकऊ की ताई साड़ी लइके आई? वनका मनसेधू हमका कमाए के दियत बाटे, कमाए के दियत होता त लाए के देहे होइत। अब तोहरे सबका मनसेधू कमाए कमाए पठवत है हमरे लगे। वह दूनो बेटवे हमार लायकदार है, कुल पैसा हमहिन का दिया थे, त तोहरे सबका अपन हम खरीद खरीद लाए लाए दिया करी थी। अबे मोटका तो कुल कमइया अपने बटुअर बटुअर धइ लिया थी हमरे बेटउआ का, त का वनका खरीद के दी? तब अम्मा काहे के डेरातिया है कि जीजी देख लेइहैं त कुछ कहिहैं? अरे नाही मझिली, तै नाय जानत है। अब्बे टोला पड़ोसन केहू से जाए के कहिन दे मोटकी कि बूढ़ा उनके दूनो जनी ताई खरीद खरीद दिया थिन, हमका दिया नाय दिया थिन, तब कवन जवाब दियब? आखिर सास त होबे करी वकै। अच्छा, ई मतलब। हाँ, लइ जा, लइ जा, अपने अपने पेटी में जल्दी से बंद कइ लिया, देखइ ना पावे मोटकी। आही रे मोरी मैया, देखा हमरे बूढ़ा के, हमार मनसेधू यही कमाए कमाए खेती बाड़ी में सती होइ जात बा। अब बूढ़ा देखा कैसे करती हैं। खाना जा, जा, धरा अपने अपने पेटी में जा। आही रे मोरी मैया, देखत यहाँ बहिनी, हमरे बूढ़ा के दुई आँखी। हमार मनसेधू यही खेती बाड़ी में खटत खटत बुढ़ाए जात बा, मूड़े में एको बार नाय बचत बा बहिनी। बूढ़ा के लेखा जैसे कुछ करबे नाय करते। कहो बहिनी, खेतिया में बिना मेहनतिया के पैदावारी होइ जात है? तू ही सब जनी बतावा, अब बिना खाद पानी लगाए वहमा पैदावारी होइ जात है? 12 मास खेती में भीरा रहत है, वह कहियो कहियो काम नाय रहत खेते में, त चला जात है मजूरी करे, वह दुई चार पैसा जवन ले आवत है बहिनी, वही हमार सेंदूर टिकुली चलत है। ओ बहिनी, अकेले नाय खाए लीत, मझिला के दी, मझिला के गेदहरन का दी, छोटका का दी, छोटका के गेदहरन का दी, अब बूढ़ो का दी थी बहिनी, बूढ़ो का चाहे एक्के पत्ता रहत है, तब हम तिनची तिनची सबका बाँटी दी थी, जानियो, तब बूढ़ा हमरे साथे यस करती हैं। तो बात ही नहीं ना बहिनी, करत यहाँ तो बूढ़ा तो करे, लेकिन हमहू सबर करत है, सबर का फल मीठा होत है। जब सबर करत करत अकताए जाब, तब्बे कुछ कहब। बतावा बहिनी, खेतिया में हमार मनसेधुआ करत बा, त कुल घरे खात नाय है। अबे वह अनजवा उठाए के बेच ली, त हमहू हर महीने में नई नई साड़ी खरीदी और पहिरी। मोला बहिनी, हम सोची थी परिवार हुए, जौनन में सब खुशी रहे। चला बहिनी, उनके दू जनी साड़ी लाई के दई दिही, उनके सब नई नई है, हम तो पुरानी होइ गएन, पुरनकिन पहिर लिया तब हमार चले। लेकिन बहिनी, बूढ़ा के ऐसा नाय करे के चाही, जैसे हमरे साथे करत ही है। ओ सासू जी, तूने मेरी कदर न जानी, ओ सासू जी, तूने मेरी कदर न जानी, बहू को तुमने बहू न समझा, बहू को तुमने बहू न समझा, समझा, समझा नौकरानी। ओ सासू जी, तूने मेरी कदर न जानी। चला बहिनी, कदर करे चाहे ना करे, आखिर हमार बूढ़े तो हुए। हाँ? ए दादी, तात वाले आए हैं, पैसा दे दिया, तात खाबे। अरे भैया, रहे दिया चाट वाट खाई का, अब बिस्कुट मंगाई देबे, खाई लिहा सब जने। नहीं दादी, तात खाबे, तात। हाँ दादी, हमहू तात खाबे। हमहू तात खाबे दादी, 10 रुपया दे दिया, खरीद लाई। हाँ दादी, 10 रुपया में दिया तो है, 10 रुपया में। जवन गेदहरा है, तू सब जने चाहे जवन देखबा, जीव खाई लेबा हमार। अना लिया 50 रुपया, आ चारों जने 10-10 रुपया का एक एक पत्ता जा ले आवा चाट, आ 10 रुपया वापस ले आया। ए दादी, हमहू खाबै तात, 10 रुपया का हमरे ताई मंगवाई दिया। तुहू आइ गया टिर्रहू, का करे तुहे दे दी 10 रुपया, तोहार बाप देहे हैं कमाई के? अरे दादी, सब जने तात खाइए, हमहू खाई ली तात। चला जा, नाहीं मारब बीच खपड़े अस मुँह लिहे बहरी चला जाबा, हैया काटू। तोहार बाप कमाई के दइहे तब हमसे मांगे आया, जा वहीं अपने माई से मांगा। हना लिया रे, जा एक एक पत्ता लइके आवा, 10 रुपया हमें दे दिया, तमाकू वमाकू खरीदे ताई रह जाए हमरे लगे। मुअल दादी, खवाए दिया हमहू का ततवा, हमरे मम्मी लगे पैसा नाई ना। हम का करी तोहरे मम्मी के लगे पैसा नाई ना, तब कह दिया कहूँ चोरी कइ लावे, डकैती डाइ दिए, मम्मी के लगे पैसा नाई ना। मोटका बड़े गुण कहे है, चोराए चोराए पैसा धरे रहत ही, निकलती नाई। हम कुल जानी थी उनके सहुरवा। ओ बूढ़ा, नाई दिए बा पैसवा तुहका ना दिया चले, लेकिन का करे हमरे लड़कवा से झूठ बोलती है कि तोहार माई लुकवाए लुकवाए धरे रहत ही। चल भैया चल, ना पैसा बा त ना खा चाट, उनके सबका खाई दे। नाई मम्मी, हमहू तात खाबै। हमका पैसा दिया, हमहू तात खाबै। छिन्नी गाड़ू, जितना पैसा रहत है कुल यही खेते में लाग जात है, एक चवन्नी बचाइए ना, कहाँ तुहे चाट खवाई, हैं? सीधे चल ना, एक बार दिया दो तीन चमाटा। सब चमेली चाट खात है, कल्लू चाट खात है, झिनकू खात है, सब जने तो चाट खात है, उनके लगे कहाँ से पैसा बा? हमहू चाट खाबा। ए उछिनी गाड़ू, उनके सबका बाप परदेस कमाता है, कमाए कमाए बूढ़ा के दियत ही है, तब वो सब चाट खात है। अब तोहर बाप कमाता ही ना है, यही खेतिन बारी में रहत है, तब का करे तुहे चाट खवाई है? तो हमार पापा तो उहाँ उहाँ पैदा कला थे, काहे इनके सब जने खात है? हाँ, काहे खात है सब जने? हमहू तात खाबा। अरे मोरी मैया रे, बित्ता भर का यहाँ इनके बड़ा गुण बा। कहा तहे का करे हमरे बाप का कमाही खात है। दहिजरू का पुताऊ, तोहार बाप बाद में हुए, पहिले हमार बेटवा हुए। ए बूढ़ा, देखत है धीरे धीरे तोहार व्यवहार बदलते जात बा। अबले कुछ कहत ही नाहीं रहन, लेकिन आज हमका बोलाइन का पड़ गवा। तू करती है ना, अपनी ताई ठीक ना करती है। अरे जा मोटका, का तू हमार कह देबू, जा। चल भैया चल, चल मामा पैसा देंगे तब तुमका चाट खवाई देबे, चला। ये लड़का जा चाट लेके खाई ले जा। ए, चलो, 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 चाट खाने चलो। निकरात हा कि नाहीं निकरात हा? 10 घंटा यही ना लगाए रहा, नाहीं ट्रेनिया छूट जाए। हम कहत हई मलकिन, काहे तू पगलाए गए हऊ? आखिर दोनों जने परदेस चला चलबे, त खेतिया बरिया कैसे होए? कुल बिलाए जाए, बिलाए। खेतिया बरिया होए और चाहे बरी जाए, सीधे जितना कहत हई उतना करा। बहुत झेली लिहनी यही घर में हम, अब ना झेलब। अरे मालकिन, काहे एकदम पगलाए गए हू? घर दुआर बर्बाद होइ जाए। बर्बाद ना होइ जात, कवन कही यही घर में हमें कौनो सुख सकून बाटे? ना हमार कौनो इज्जत बा ये घर में, ना हमरे गेदहरन का बा। त का करे है घर में हम रही? क्या कहत बा तोहार इज्जत ही नहीं? ज्यादा हमार दिमाग खराब ना करे का बताई दिया थई, जितना कहत हई उतना करा। अब ये घर में हम एको मिनट ना रहब। अरे मोरी मैया, यह झार देखा मोटकऊ के। अरे जा, जा, का तोहरे बिना हमार घर बिलाई ना जाए, खेतिया बरिया हमार उजाड़ ना होइ जाए। तहू माई एकदम वैसन है, कौनो खान हमें का समझावत है तो तैं और आगी लगावत है। अब आगी लगावत है दहिजरू पुताऊ, कहाँ नानी जानत नहीं है कि तोहरे दू जने ना रहबा तो हमार घर दुआरवा बिलाई जाए, हमार खेतिया बरिया बर्बाद होइ जाए। जा, जा, भाग जा, जा दोनों जने जहाँ मन कहे तहाँ कमा खा जा। हाँ, दोनों पतोहिए हैं ही संभारे के ताईं। देखा था, देखा था तोहरे माई की कैसे बोली निकलत बा। कहा थई न तोहार इज्जत बा है घर में न हमार बा। चला निकल चला, कहूँ कमा खा, घर के बवाल छोड़ा। कहा दिया मालकिन, जितने जे करत है उतने कहा जात है। चला अपने सब कहूँ देश परदेश में पड़ा रही, दुई पैसा कमाई, लड़कन बच्चन का पढ़ाई, फिर देखा जाए जौन होई। जा मोटका जा, बाड़ो बिना माड़ो ना पड़ा रहे। हाँ, माँ दोनों पतोहिया वही जिंदाबाद हैं। जा, रहा परदेस में, परदेस में रहबू तबे त नून तेल लकड़ी का भाव पता चले। हाँ, जब बिना कमाए खाए के ना पउबू तब पता चले घर का हुआ था। मरी मैया हो, बड़कऊ चला गए कमाए, और खेती बाड़ी के देखे, के जाए गोहूँ फोहूँ सींचे, के जाए आलू खोदे यही घामे में। हर महीना 3000 का फेशियल कराई थी, हुआँ जाब करिया हुए, हम तब ना जाब खेते बाड़ी। ए ललका जिज्जी, हमहू ना जाब खेते बाड़ी, इतना महंग महंग का क्रीम लगाई थी, जाब हुआँ घामे में काम करे, गोहूँ काटे के परे, सरसों काढ़े के परे, और आलू खोदे के परे, दुनिया भर का काम है बा। उनके दोनों जने तो निकल लिहिन मजे से। महू जात है टीका सनी करवाओ और लड़कन का लइके चली जा बम्बई। ए दखिनहा, तुमसे पहिले हमहिन चली जात है। हाँ, महू ना रहब हियाँ। अरे उतरा रे लड़का, उतरा, आवा चला बम्बई चले बा, नहीं बे ट्रेनिया छूट जाए। उतरा जल्दी जल्दी, और चला तैयार। माई हो। का रे, ई काव कहत हा तोहन दूनो मिला? कल पठाई दिहू बम्बई कमाए ताई, चली गई मजे से। अब चली हमरे सब खेती बारी में खटी, यही घामे घामे। कुछ न करब बूढ़ा, जात हई बम्बई हमहू लड़कन का लइके। हाँ, हमहू न रहब बूढ़ा, रहा यही खेती बारी संभारा और खायल हौले। आही रे मोरी मैया, सारी जिंदगी तोहरे दूनो जनिक ताई मरेन, अब हमका अकेले छोड़ के भागी है। मोटकी चोरी चोरी तोहरे सब जनिक साड़ी खरीद खरीद लाए लाए दियत रहन, चाट चाउमीन खवावत रहन, और चूरिया परकी खरीद खरीद लावत रहन, जवन कहत रही तवन लाए लाए दियत रहन। अब आप तू सब जनी हमका छोड़ के भागी है, मोटकी चली गई तो। हम का करी बूढ़ा, का हमरे सब कहत रहन, हमरे सब की तरह खरीद के लेके आवा? हमरे सबका मनसेधू खुदे कमाए कमाए पैसा दिया जाता है, हमरे सब खुदे खरीदी थी। ए चला रे लड़िका, उतरा उतरा जल्दी चला, हम बैग लेके आवत है। जात है बूढ़ा, फैलहरे रहियो और अपन खेती बाड़ी घर दुआर देखियो। अहि रे मोरी मैया, सब जनी चली जाती है, हमें एक लोटा पानी के देवारा केहू नाई ना, कैसे हम रहब? जैसे मन कहे वैसे रही बूढ़ा, हमसे नाई मतलब बा। अहि रे मोरी मैया, अब का होए? आज हम ई दुई अँखी ना के होइत, त हमार बड़की पतोहिया हमका छोड़ के ना जात। अब हमार घर ना बिगड़त। अरे मोरी माई हो, अब का करी? अरे हमार बनवारी बेटवा हो, अरे हमार मोटका दुलहिन। हाँ?